एक सुइया में 12 धागा, सुइया बोली बाका छू, बाका छू, बाका छू, बाका छू, एक सुइया में 12 धागा। उठा, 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 उठा। भाग, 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 भाग। चल, चल, चल। हेलो। हाँ बॉस, बोला। हेलो, झटकू प्रसाद। हाँ बॉस, बोला। जल्दी से ना तुरंत भाग के हमरे गेहूं खेते में आवा। ठीक बाटे। हाँ, तुरंत आवा। हाँ गोस, बोला। गोस नाहीं, ठीक बा, बॉस, बॉस। हियाँ गोस और मछरी नाहीं। हाँ, उहे तू हमार बास हा। बांस और चैले नाहीं, ठीक बा? बॉस, बॉस, मतलब तोहार हम मालिक है, हेड ही। हाँ, उहे। बतावा, कौने काम बदे बोलाया हा? आज जानते हैं कि सुपारी मिली बे। ए, कहाँ बाटे? लावा, काट खावा जाए, जात बाटी हम चूना लेके आवत बाटी। अरे यार, खाए वाली सुपारी ना है, सुपारी मिली बे, एक खेना लड़की किडनैप करे के है। हम आपन किडनी ना बेचब, तू आपन बेचा। अरे एकदम से पगलेट है का तू? किडनैप करे के मतलब ओकर अपहरण करे के बा लड़की के। लड़की के? हाँ, ओकर अगर अपहरण कर लेबा ना, 2 लाख रुपये मिले, हम तो दुनिया ने ना बांट लेवा जाए। लड़की सुंदर बा कि नहीं? अरे ससुर, छोटवा लड़की है, चूतिया। अच्छा, लेकिन गद्दारी न करा। अगली बार करे रहे किडनैपिंग, तू हमें 5 रुपये दी रहा। ई काऊ है? दवाई पकड़, दवाई। मार दी तोहरे। अरे ससुर, हम बेहोश हो जाब तो के किडनैप करे? हाँ, तू किडनैप करा, हम बोरिये पकड़बा। देख, पहले सुन। हाँ। एक ऐसे रुमाल ले ले। हाँ। और ओमन देख दवाई ऐसे चुआ ले थोड़ के, ठीक बा? हाँ। ओकरे बाद लड़की के सुंघाई दे, जब वो बेहोश हो जाए, ओका किडनैप करके लेके भाग लेवा जाए। ठीक है। हाँ ससुर, अपने ना सूंघा, ठीक बा? अपना हम सूंघब त हम खुद ना बेहोश हो जाब, हम जानकार बाटी, तोहरी नहीं बर्दबोंग ना होई। हाँ, वो। दुलहिन, हे दुलहिन, कहाँ जनी कहाँ इन्हन चली जाथिन? बिट्टी रे, हे बिट्टी। का हुआ है बूढ़ा? अरे कहाँ रहा तू, इतना तेज चिल्लात है कि हमार नटाइन बैठ जाता। अरे रोडिये पर है, लफराइड मारत रहे। लफराइड दिन भर मारबू कि बर्तन मजाए कुल माछी भिन भिन आती यहाँ। आ, तू ही एक दिन माज लेबू त कुछ घट जाए का? तउ हो बर्तन माजे जात है, करत है कहाँ घूमत है? अरे मुन्ना खिए गए रहे हैं। का करे उनकरे हियाँ गए रहे? अरे उनकर मेहररुआ आई बाटे ना, दोंग आई बाटे ओकर मेहररुआ के। हाँ, तो दोंग आई ओकर देखे गई रहू? नाही, मिठाई पाए है। मिठाई पाए है। ऐसे मिठाई आने जात हूँ ना, कोनो भूत सूत दे देही ना, निपोरी जाबू खाई के। ढेर घूमा जिन करा। हम जात ही कहूँ काम से, ही घरे रहू और कतौ जाऊ आऊ जिन। अच्छा माई, रोज तू कहाँ जात हू? टोक दो तो हम चाहे जहाँ जाई। अरे अपने कहा तो हम जाते काम से, अगर हमसे पूछ ले तो मान लो टोक दे है। हाँ, टोक ही नहीं जाते, काम ना होता है टोके के बाद। ना दुलहिन है। का? एका देखे रहू, ज्यादा घूमत है, ई कतौ जाई न पावई। अब उ नान के लड़किया थोड़ी ना, कहाँ मच्छर में गठिया आए रही। अरे नान के नान, तबे तो कहत ही। तबे तो कहत ही, जहाँ मन चाहा अपन आवत जात, जा हम केहू के ठीका ना लेबै। नाई, एका देखे रहू, ई कतौ जाई न पावई। घरे दुनो जनी रहत जा, काम धंधा करत जा, हम जात ही। हाँ, जा तू जहाँ जाई हो जा, ड्यूटी दे अपन, जा। हाँ, जात ही, जा, काम करत जा। जा, जा, तोहर ड्यूटी देख दे रहो, तो जा, वहीं ला फराइड मारा जहाँ जाई कोई। अच्छा भौजी, माई रोज कहाँ जात हिन? अब तोहर माई हन, तू जानबू, हम जानब, जितना तू अपने माई के बारे में जानबू ना, उतना हम ना जानब, जानू। चला ठीक बा, आवा नहीं तबे देख लें, झगड़े लगे। वो लड़की देखत है, वो लड़की? हाँ, बस देखत बाटी। वही लड़की किडनैप करे के है। ठीक बा। हाँ। चना तोड़ के ले जाते ही बागी मुहे पेड़ के तरे बैठ के खाबे। माई केतिको रोके, घूमे जिन जाओ, केतिको रोके, हम तो जाबे करबे घूमे। माई थोड़ी ना देखत हन, माई गई अपना घूमे, मऊ जाते ही अब घूमबे। जल्दी सुहाव, लेट जिन कर, जल्दी कर सरवा, जल्दी कर। बॉस, हे बॉस, उठा, लड़की वो खड़ी बाटे, किडनैपिंग करे के है, उठा। अरे। हाँ बॉस, हाँ। 1 घंटा सोवत हा, एक किडनैपिंग करे के इतना बढ़िया मौका रहा, लड़की चली गई। अब ऐ ससुरे, अगर आपटा मारत तो का साले सुंघा दिया, बेहोश हो गया, कैसे किडनैप करित? ए, तू हिंद कहत बेटा, सुंघाओ, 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 हम सुंघाई दे। ससुर, हमका ना सुंघाओ कहा, लड़की के सुंघाओ कहे रहे। ए, केस कहे होता ना, लड़की के सुंघाओ बाटे, तो कहता सुंघाओ, सुंघाओ, सुंघाओ। दवाई कहाँ बा? या बा। ससुर, जल्दी से आवा, लड़की किडनैप करे के आज, चाहे जैसे, ठीक बा, ना 2 लाख जो ना हाथे से निकल जाए। चला जल्दी। जल्दी आओ। ससुर, यही लड़की रही, यही रही, सारे एकदम यही सेम रही, यही चना खात रही। लड़की कहाँ गई? लड़की के घरे कब भाई, 1 घंटा सोवत बाटा। चाहे जहाँ जाए, ओकरे घरे से आज किडनैप करब, आओ। चला। एक सुइया में 12 धागा, सुइया बोली बाका छू, बाका छू, बाका छू, बाका छू, एक सुइया में 12 धागा। उठा, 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 उठा। भाग, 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 भाग। चल, चल, चल। बॉस, बहुत वजन भाई। आ जानते हैं? हाँ। अब आगे पूरा कहानी तोका डील करे के है। ठीक बा, ठीक है यार, टेंशन जिन ला, हम तुरंत हैंडल कर लेब। काहे से ना एकरे गाँव के हम दुनू जने में कैसे पहचान ले, ठीक बा? तू वहाँ बाहर के तोका पहचान न पाए। कितना पैसे मांग करब? 10 लाख, 10 लाख कम जिन मांगे। ठीक है, ठीक बा, जा। चली? पैसा के मामले में कौनो गद्दारी जिन किहे। बिल्कुल यार, गद्दारी हमरे खून में ना लिखे बा। ठीक, ठीक। चल, चल। हाँ, जा। अब धंधा में गद्दारी ना हो चाहिए। ठीक, जा, जा, जा। आवा। दुलहिन, ए दुलहिन, आवा रच के। हाँ अम्मा, का हुआ है? अरे कहत ही बड़ा जोर भूख लाग बा, जा खाना लावा तनी खाई लेते। ठीक बा, लइके आवत ही। हाँ। अरे कहत है बिट्टी कहाँ बाटे, ना देखाता। अरे अम्मा, बिट्टी ही कहूँ खेलत कूदत होई, का परेशान हो बा, हाँ, आ जइहीं। चला ठीक बाटे, जा ले आवा। भैया, तू के आके सब हियाँ लेके आई है? हम डाकू है, तोका किडनैप करके लेके आए, ठीक बा, हियाँ। भैया, काहे हमें किडनैप करे हैं? पैसे चाहे, पैसे। भैया, हमको घरे जाए दे। चुप, बोल जिन, अपने घर के मोबाइल नंबर बोल। 92। हाँ। 13। हाँ। 25। हाँ। 14। हाँ। 24। बस। हाँ। भैया, हमका अब घरे जाए। चुप, बोल जिन। जात घंटी। पतोहिया, अरे तोर खाना आ जाए, जाए कि नाहीं? अरे अम्मा, निकालत ही, बस लेके आई गे। अरे का तू लेके आउबू? कब से त गई हू। ले खाऊ में आफत आइब, का जानी कवन निपुरत खाना खाए के समय अपना फोन आउ कइ दिहे बा। हेलो। हेलो। के बोलत है भैया, कहाँ फोन लगाए है या? पर्चे जिन बनावा, ठीक है? तोहरे बिटिया किडनैप कैली नहीं, जौन बड़का उसरा नाई ने, ओहिम 10 लाख रुपये जल्दी से लेके आवा। हमरे बिटिया के तू किडनैप कैले है बाटा? हाँ, और ज्यादा होशियारी जिन किहू, नाहीं तो अपने बिटिया से हाथ धोए बैठबू। नाहीं भैया, नाहीं, हमरे बिटिया के तू कुछ जिन किहा, हम कहूँ कहूँ जुगाड़ कइके लेके आउब पैसा, ठीक बा? तोहरे पास 2 घंटा टाइम बा, ठीक है? अरे भैया, ठीक बाटे, लेकिन हमरे बिटिया के कुछ जिन किहा। ठीक बा, ठीक है। ठीक बाटे। ए दुलहिन, खाना पीना रहा दे, लइका आवे के, बिटिया किडनैप होइ गई, जल्दी से आवा, जल्दी आवा। का हम का कहूँ? अरे फोन आ रहा किडनैपर के, 10 लाख रुपया मांगत बा, कहत लइके आउबू तब तोहार बिटिया छोड़ब, नाहीं तो मारी डालब तोरे बिटिया के। बिट्टी क्यों किडनैप कैले है बा? एक मारी तोका कहत रहे दुलहिन ओका देखे जाऊ, नाहीं तो कहू का नीन बरक लड़िका लाग बा, अब होई कि ना तारे मन के। अब हमें का पता रहन के क्यों किडनैपर आए, बिट्टी को उठाए ले जाए। अम्मा, लेकिन अब 10 लाख रुपया कहाँ से आए? उहै त हम सोचत हई, अब कहाँ से 10 लाख रुपया जुटाई जौन बिटिया के छोड़ाई। अरे मोरे बिट्टी हो, तू कहाँ चली गऊ? हे दुलहिन, हाँ। हे ये हरवा तोहार बेच देई? नाहीं, नाहीं, हम आपन हार ना बेचब, हमरे नैहर के कठी आखिरी निशानी बची बाटे। तू बेच दे, हमहू बेच देई, बिट्टी के छोड़ाई लेई। जाए द अम्मा, किडनैपर का अपने घरे रखे, खियाए पियाए, बर्तन चूल्हा करवाए, छुट्टी होइ गई बियाह करे से। अरे तोर कैसन करेजा रे, नीन भरे कबे लड़किया आवे का देला आवे, ओकर खेले खाए के उमर, ओकर किडनैप कइ लेन की रहवान। उ इतनी तेज आए, ओकर किडनैप केहू कैसे कइ सकत है अम्मा? अरे अब का बताई, हम तो बर्बाद होइ गए एकदम से। चलो, चलो, का बोलावे किडनैपर हो, चलो जल्दी। अरे कवन मोह लइके जाई, पैसा कौड़ी हइये नाहीं ना। हे भगवान। जानते हैं? हाँ। चला, अब उनके घरे चल जाते हैं, का माहौल बा। मालिक, तू बहुत दलिद्दर आदमी है। कैसे? बतावा कि अपने गाँव में किडनैपिंग करवावत है। सरऊ जनबा, इनका किडनैपिंग कराए है ना, हाँ। 10 लाख रुपये मिले, वहीं पैसे का अबकी लड़ब प्रधानी, प्रधानी लड़के 10 लाख रुपये से करोड़पति बन जाब। आधा पैसा हमहू दिए, हम बीडीसी लड़बई। हाँ, आवा। अरे मोरे ननदो, भौजी के लगे फूटी कौड़ी नाहीं बाची बाटे ननदो, भौजी तोर तोका कैसे बचई मोरी ननदो। ए दुलहिन, हम तो कहते बिटिया के छोड़ावे खातिर वही अपन हरवा बेच दे तू, माँ बिटिया छूट जाती। नाहीं मोरे बूढ़ा, आखिरी निशानी हमरे माई के बाची बाटे मोरे बूढ़ा। चुप, चुप हो जा, चुप हो जा। अरे भौजी, चुप हो जा। ए काकी। काकी, ए काकी, के मर गया, के मर गया? अरे भैया, पूछा जिन, केहू मरा ओरा नाहीं न, हमरे बिटिया के ना पता नहीं कवन किडनैप कइले है भैया, 10 लाख रुपया मांगत कवन है, कवन है सरवा, कौने के हिम्मत भई हमरे गाँव मुँह जौन है किडनैपिंग करे के? हाँ, कौन है सार? अरे भैया, ओका हम ना जानी, तू फोन करे रहा हमरे लगे। अरे, अगर पता ही होत तो हम सब दौड़ के छोड़ाई न ले। तू टेंशन जिन ला, तोरे बिटिया के हम छोड़ाउब, चाहे जौन करे के पड़े, ठीक बा? तोहार अगर खेत बेचे के पड़े, तो तोहार खेत बेचवा देब, तोहार घर बेचवा देब, तोहार दुआर बेचवा देब, तोहार गाड़ी बेचवा देब, तोहार कुछ न छोड़ब, तोहार सब चीज बेचवा देब, लेकिन तोरे बिटिया के छोड़ाई के रहब। हम तो कहे कि किडनैपर कितना पैसा मांगत बाटे? भैया, 10 लाख रुपया मांगत। अरे, उ सार 10 मांगे, चाहे 15 मांगे, चाहे 20 मांगे, पैसा ओका हम से देब, चाहे जहाँ से देब। ए अम्मा, इतना कॉन्फिडेंस से बोलत है ना, जैसे लागत है अपने कुल बेच के छोड़ाई देई। ए, एक काम करा, फोन लगाओ ओकरे लगे, फोन लगाओ सारे के। काकी हो, हाँ, हम अब्बे जात बाटी, लेखपाल, कानूनगो, सबको बोला के लेके आओ, तोहार खेत यहीं से बेचवा देबे, तोहई वहीं जाए के जरूरत ही न पड़े। हाँ, हाँ, तोका तहसील में ना जाए के पड़े, अगर तहसील में जाबू, थक जाबू। चुप रहा, चुप रहा, खाली आवाज सुना। रुका, सारे के बतावत हई हम। बॉस, बॉस, आराम से बतलाया। हेलो। हेलो। के बोलता है रे? अरे सारे, बकवास करबे, केंका हम खतम करी। कै रुपया लेबे, बताओ? 10 लाख रुपये। भैया जानते हैं? हाँ। उनका मारा ओरा जिन, ठीक बा? तोका हम 20 लाख रुपया देवाउब, 20 लाख, ठीक बा? 1 घंटा टाइम और बचा बा। भैया, लड़की के बिल्कुल मारा जिन, ओका सही सलामत रखे रहे, ओकरे देही पे एक्को खरोच ना आवे के पड़े, तोका 10 ना, हम 20 लाख, 20 लाख देवाउब, 20 लाख। ए भैया, आवाजिया सुनाई दे हमरे बेटी के एक दाईं। ला, लड़की से बात करा। हाँ, हेलो बेटी। अरे भौजी, बचा ले, जल्दी गड़ा में मार दे। बेटी, तू चिंता जिन करा, हम सब आवत ही, आवत ही, पूरा घर आवत ही, तू परेशान जिन हो बिल्कुल। हेलो भैया, किडनैपर। भैया, तू टेंशन जिन ला, तोका हम 20 लाख रुपये देवाब, लेकिन लड़की के कुछ किहा जिन, ठीक बा? ठीक, जौन कर, जल्दी कर, ठीक बा? ठीक है, ठीक है, एक काम करा, तहसीलदार के बुलावा, फोन लगा के बुला, जानतन कर खेत सेत लिखवावा, 20 लाख व्यवस्था करा, 20। भैया, जब हुआँ 10 लाख के भरे तो 20 लाख के चढ़ावा अरे था। मार दे, उ मार दे, हम कहत ही, 20 देबू, जल्दी छोड़ दे। लगा दी फोन, लगा दी। हाँ, फोन तहसीलदार के, जितना हो भैया, हे। हाँ। कुल बेचवाए देबा, हम सबे रहब कहाँ, काऊ खाबै? अरे, हम कहत ही तोहर बिटिया अगर बची रहे ना, तो भीख मांग के खाई लेबू। हेलो, हेलो। हाँ, लेखपाल साहब, हाँ। जल्दी हमरे गाँव में आवा, एक जने के खेत बेचे के, हाँ, 4 बीघा खेत बाटे, हाँ, हाँ, आवा, आवा। लेखपाल साहब आवत बाटेन। आवत है ना? हाँ, हाँ। ए, टेंशन नहीं लो, सर, रोवा जिन, रोवा जिन। तोहार से एक दर्द जान ला, हमार दर्द, ठीक है? अब की बार हम प्रधानी लड़वाई है, प्रधानी। तो तोहार से के, मतलब, सारा काम करब, एकदम बिल्कुल हम। अरे भैया, जब तोहार दर्द हमार दर्द है, तू अपने घर दुआर खेत बेच के छोड़वाए दे ना हमरे बिट्टी के। काकी, अपने पतोह के गहना तुरंत बेच दे। हे, हे, हमका लागत बा तोहार जौन पतोह बा ना, ई ना चाहत बा तोहार बिटिया छूट के आवे, ठीक बा? इनका कहते अपन मोटका हार बेच दे, लेकिन ना बेचत है। देखा, हमरे पास एक जुगाड़ और बा, तोहार खेत ना बेचाए, ठीक है? दुनो जनी आपन एक एक किडनी बेच दे। हाँ? किडनी जानतू, किडनी? नहीं। तोहार से पेट जौन है ना फाड़ के, मुंह से हाथ डाल के निकाल उठे। नहीं, हम किडनी ना देबै। अरे बेटवा, मर जाबै हम खुदई, ओका देखी ना पाउबै। किडनी ना, किडनी मनई के देह में पाँच ठे होते, पाँच ठे। अगर ओमन से तीन ठे निकाल लेबू, तब वो आदमी जिंदा रहिहैं। हे भैया, हम तो बुढ़ाई गई बाटी, जवान है, नहीं वाले मुंह से निकलवा ले। अम्मा, तू चुप रह, हमार तू सब बकवास जिन करा, हमका ना लगा तुसे अपने बिटिया के छोड़ावा चाहत हूँ। ए भैया, एक किडनी तू अपने निकाल के दे देता ना का? बॉस, इनका से एक नाई पता बाटे। हाँ। पिछली बेर ये जब मंगरू के बिटिया के किडनैप कर रहन, तो पहले ओकर पेट फाड़ रहन, फिर गोड़ काटे रहन, फिर गटई, एक, एक संगत है ना, तोरी बिटिया के मार के फेंक देंगे, ठीक बा? एक काम करा, जानता हो, लेखपाल होते हुई, आओ चली डगरी मुंशी मिल लेई। हाँ, हे, हे, तू चल, तू चला। चला, चला, चला। भैया, चला भैया। उठावा। लिख के जानता हूँ, खेत लिख के। चला ले, अब आओ। अम्मा, उठावा।